तो को हो घिरावन भैया, कहिया चले कहे खजनवा लावे हो? का प्लान बाय? अरे चुप रहते हो छेदी भैया, खजनवा लावे से पहिले एकर बनवरिया कुछ ठिकाना लगावे के परे सारे का। नहीं ती सार जवन पनौती मनई जनाए पड़त बा बनवरिया हमें कि जहाँ जाए सार सब बर्बाद कई दे। हाँ, हाँ हो भैया, पनौती तो हइये बा बहुत बड़ा सारी बनवरिया, लेकिन अब काव करई जाए। हम सुखवा तो बहुत दिन से एका सारे का ठिकाने लगावे के प्लान बनावत है। केतना दिमाग लगाई दिया गा, केतना बुद्धि लगाई दिया, लेकिन सारे के एकरे ऊपर कौनो यार प्लाने नहीं काम करत। हाँ हो बापा, ई बनवरिया सार जान लिया हमरे सबके जिंदगी के राहु केतु आय। जान लिया जिंदगी हमरे सबका एकदम झंड कई के रखे बा। सुख चैन सब सार छीन लेहे बा ई बनवरिया। अरे बाबू का बताई, हमारे छेदी काका का बहुत परेशान करे बा, बहुत सारी बनवरिया। तू रहे ना, नहीं जनत्या। कौनी खान जान लिया हमरे सब मरत मरत बचा है। अरे सुखे बेटा, तू चिंता ना करा, अब हम आई गए ना, अब देखा एका बनवरिया कैसे हम राहे लगाई थी। 70 साल के होइ गा हैं घिर्रावन, ई बरवा ऐसे ना सफेद भा बा। देख हम कैसे अकिल लगाई के का सारे का ठिकाने लगाई थी। अरे छेदी भैया, जैसे जैसे कहा वैसे वैसे करा। हाँ, हाँ, ठीक बा हो। अरे घिर्रावन, हम तो भैया तोहरे साथे हई हमेशा। अब तोहरे सब अपने बुढ़ौती के दिमाग लगावत जा, हमरे तो समझ से बाहर बा। आवे दिया एका सारे के बनवरिया का, एका सारे के पलझाए के खजाना के बहाने लई चला जाए। आ कहूँ जवन सून सराय पाए के सारे के ही गिराए गिराए मार के सारे के फेंक दिया जाए गन्ना वन्ना में। हाँ, हमें सकता है मिली जाए छुट्टी सारे से। अरे सही कहा हो गिर्रावन भैया, हम तो यही चाहत हई केतना जल्दी सार बनवरिया ऊपर पहुँचे। सार मरी जाए तब्बे बढ़िया बा, तब हमरा सब बढ़िया सीना तान के पूरे गांव में टहरा जाए। भौकाल रहे तो खाली छेदी एंड सुखे के। अरे का हो घिर्रावन चच्चा, छेदी काका, केस अकेला अकेला तत्ता लहका एकता पाता है। अरे राजू, हमहू के बलाए लिए रहा। आ देखा छेदी काका, शैतान के नाव लिहा, शैतान सार हाजिर होइगा। अरे आवा हो बनवारी बेटा, आवा बैठा तो ताप लिया। आ बैठा, का टैक्स थोड़ा लगा है तत्ता तापै मा। अरे बनवारी बेटा, अब का तत्ता तापक ता गाँव गाँव में ढिंढोरा पीटे के परे, तब आउबा। अरे जहाँ तत्ता बारे आप लिए देख लिए का केहू में ना तोरो करत है। चच्चा, ई तत्ता तापे ना काम चले वाला बा। अरे चला, खजनवा लावे जा एक बार, आजू कहिया चलबा तू? वो कौनो सही सगुन देखत हा का? हाँ, हाँ, चला जाए भैया, चला जाए, रहि जा थोड़े का टाइम होए दिया और बढ़िया। देखत हा इतना जोर के कोहिरा पड़ा बा, सारे के आगे पीछे कुछ देखाबे नहीं करत। रुका, थोड़ा मौसम साफ होइ जाए, फिर चला जाए आराम से राजू, हमा काउ बा। अरे बुढ़ऊ सारे 4-5 दिन से यहाँ आनाकानी केहे, यहाँ आज नहीं कल, कल नहीं परसों, सारे कब चलबा तू लावे? अरे तोहरे सब कुछ और प्लान त ना बनाए हा? हैं? कि बनवारी पाड़े के किनारे कई के सारे अकेले अकेले कुल हड़पै चाहत हा? अरे नहीं भैया, यस कौनो प्लान नहीं बनावत है हमरे सब राजू। अरे तोहरो हिस्सा रहे ओहमा, तू चल बसा थवा राजू, तोहरे बिना थोड़ो काम होइ पाए। अरे जब जबान दई दे है तो राजू जबान से ना पीछे हटब हम, हाँ। घिर्रावन नाव है हमार, घिर्रावन राजू। हाँ तो सुन लिया घिर्रावन चाचा, हमारा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। सारे कौनो दगाबाजी करे के कोशिश करबा हमरे साथे तो जाने रहे सारे घिर्राए घिर्राए मारब तुमका। अरे नहीं बनवारी बच्चा, ऐसे कौनो नहीं मन में हमरे सबके विचार है दगाबाजी करे वाला। अरे देखा था छेदी काका, सार बनवरिया था, अब तक हमहिन का तुहिन का परेशान करत रहा। अब सार हमरे बप्पो का सार देखा था टॉर्चर करत बा, हड़कावत बा। देखा बुढ़ऊ, अब ज्यादा साइज सगुन न निहारा, आजे चला निखरा। हाँ, खजाना लइके आवा जाए, ओकरे बाद तत्ता उत्ता तापे बाद में। अरे बनवारी बच्चा, अबही यार रुकी जा थोड़ी, कहा था समय ठीक होए दिया। ए सारे बुढ़ऊ, समय टमय का ठीक देखे के बा का? हुआँ बेलवा के बारात लावे तय देखा था। ये बनवारी बेटवा, ये सुना करा यार जबरदस्ती। अब घिर्रावन भैया मिनहा करता है तो कौनो वजह था होबे करे। जैसे 2-4 दिन रुक्या वैसे एक आध दिन और रुकी जाए, फिर चला जाए, मौसम साफ होई दिया, बढ़िया घाम वाम निखराई दिया। ए सारे बुढ़ऊ, तोहरे सब मौसम देखबा तो पता चले हुआँ कौनो दूसरे हाथ सफा कई दे। हुआँ जाए कटहर लेबा फिर। खाना पजाना कौनो दूसरे सारे लूट ले जइहैं, जब तक हियाँ त सब साइत सगुन निहार बा। अच्छा चला बनवारी बेटा, चला, तोहका खजाना में ज्यादा पारी बा, चला, यही लागे आ जाए, निखरा जाए। अरे फुरा हो गिर्रावन चाचा, चला चला, हम तो तैयार होइके आइन है। हाँ, हाँ, चला चला, आ जाए, निखरा जाए। चला हो छेदी भैया, चल सुखे बेटा, चल चल, चली खजाना ले आई, एका सारे बनवारी जल्दी पारी बा। हाँ, चला हो भैया, चला चला। अरे घिर्रावन चाचा, हियाँ कहाँ गन्नवा के बिचवा में राजू तू घुसवाए दिहा? ए गन्नवा के बिचवा में कौन खजाना बा? अरे बनवारी बेटा, खजनवा वाला रास्तवा यहीं से बा। एकी जल्दी परे जाने, यही मारा गन्नवा माकी लेके आए थे। अच्छा अच्छा, रास्तवा यहीं कहीं बा। चला चला, अच्छा तो ठीक बा। अरे चले रहा बनवारी बेटवा, घिर्रावन भैया पूरा रास्ता जब देखे है, तू काहे परेशान होत हा? अरे शॉर्टकट वाला रास्ता जानत है घिर्रावन भैया, अब जल्दी पहुँचाए दिए जी। अच्छा तो चला, चला चला घिर्रावन काका, चला बढ़ा रहा, आगे बढ़ा। अरे बनवारी बेटा, हमार तो गोड़ हो पिराई लाग। आओ तनी अगवा चला तू हो, हम पीछा पीछा चलत हई। अच्छा अच्छा ठीक बा, हटा, तोहरे सब बूढ़ पुरानिया वाला राजू थक गया था, जल्दी हटा, हम चलत हई अगवा। अच्छा चला। बनवारी बेटा, आगे चला तू, हमरे सब पीछे है। अरे चला भाई, चला हो, हियराई खजनवा वाला वाला लेना, ना, ना, ना। रह जा कुतवारी, ऐसी के तैसी सारे। ए, अरे मोरी मैया रे दैया, अरे घिर्रावन चाचा, ई का करता हो, पगलाई गा है का? कुतवारी, ऐसी का तैसी सारे, चच्चा नहीं बच्चा। आ घिर्रावन भैया, हमका सारे का और तेज मार, मार सारे का। ए बड़े भैया हो, अरे सारे बुढ़वा पगलाई गा है रे का? अरे हम बनवारी होए गे। अरे सुखवा, अरे अपने बपवा के समझा सारे, तोरे बपवा के दिमाग चढ़ गया बा का रे? अरे हमार दिमाग सही बा, तोहरे दिमाग ठंटू कहीं लगावे के बा। अब छेदी भैया, आवा, आओ सुखा बेटा, आओ सारे मार के यहीं गिरा के करिए ऐसी तैसी का। अरे बड़े भैया रे भैया, अरे बचा भैया को, आ लगा, मार डरा, ताई पारा। ए ले सारे, ए ले, ए ले सारे खजाना ले बा, तोरी ऐसी तैसी ले। ओ, अरे बड़े भाई, हो,